चली यार, 9:55 होइ गया है, ठेका खुले वाला है। सूरजवा देखी कहाँ है, बुलाइ ले। अबे सूरजवा, सूरजवा। हाँ काका। अरे 9:55 होइ गया है, चलबे? इतना सुबेरे? और का, ठेका खुले वाला है, चला नहीं भीड़ होइ जाए सारे, सबेरे सबेरे मारा सारा दिन हैप्पी दिवाली, मजा ले एकदम। बस आइ गए। हाँ काका। चल। हाँ, बड़का ही आज लेवा जाए। चला निमरुआ साले के लइ लेवा जाए, मजा आए। रुक रे। अरे, गाड़ी वाड़ी देख के आराम से चला, नहीं तो तोहरे अम्मा के जवाब दे भारी पड़ गई। हाँ काका। हाँ, मार हल बुलान। चल बे, ओका बुलाओ निमरुआ के जल्दी। हाँ, जल्दी बुला ली, नहीं जौन मेहरारू है, आवे ना। बुलाओ जल्दी, बुलाओ। निमरू। ए निमरू! आओ, आओ। आओ साले। साले। का भा हो? अरे भैया, ये दरवाजा पे का दीपावली के हम बदलवाए दे, तो लाग इतना तेज। अरे देखा था, 9 बज गवा, तोका कुछ पता है? आवा चली पी के आवा जाते, खुल गए होए ठेका। हाँ, चला आवत ही, लेकिन पैसा वैसा नहीं बा अभी, पैसो नहीं बा। नहीं लगी, बस में पैसा। हाँ, रुका, रुका, हम लेके आवत है। पैसा वैसा लेके आऊगा जल्दी, हियाँ हम सब पागलन की नहीं आए, क्योंकि यहाँ रुका रहा भैया, हम लेके आवत है। जल्दी आओ। हाँ सूरज। हाँ भैया। निमरुआ का घर में मार और खाए ला का, मेहररुआ से तनी देर होइ गई। भूख लागत है, पीछा जा। आइए भैया। का हो, बहुत लेट लगावत है। जा दाता गड़ऊ, दो ठी लिहाड़क पाई गहा, जितना अम्मा के हियाँ पैसा लाए रहे, सब पेल गया, एको पैसा हमार बचा नहीं बाटे, सब पूरा हमार पैसा खाई गया। बोलू जिन, नहीं तो भाई तोहार मुँह कूच देबियो, जान लू। ठीक आया, है? आया जौन संझा की आवत है, कहा था, ए! बोलू जिन बस। शाही पनीर बनवा, आया तोका आज दियाई, हथपैया खवाई तोका देखा। आज तोहार थूथुन तोड़ब हम। लुआठ ये खवाऊबा तोका देखा। आ तू खाया, घंटा लाई लेहन का दूध लिहाड़ पाई गया, इनके सबके काम धाम तो है ना ही माटी दिया उन्हन के। एगो काम नाश होइ जाए, तो हाँ निर्वंश होइ जाए। जा। का हो भैया? ऐसन ताय मेहरारू है। हाँ भैया, का करें, हम बहुत पाक ही गाही। अरे यार, छोड़ दे, चला तोका दूसर मेहरारू दिया ही। नहीं भैया, ये न सीधे जाए दे, न टेढ़े। हाँ, प्रेमो जी बुलाइ ले। देखा कहाँ है बैठा हुआ। हाँ, चला बुलाइ ले, हो जाए प्रेमो जी का। हाँ, बुलाइ ले। अब भैया प्रेम जी। भैया प्रेम जी। हाँ, हाँ, आइ गे, आवा। आ जा। अरे, आइ गे, आइ गे। चला, चला, चला। साले गिलासो तो लइ ल्या। गिलासो तो लइ ल्या। अरे, ले ले, यही आवा। ले आ। चला, बनावा। हाँ भाई, थक गया हो। भैया, वही भाई, वही। हाँ यार, यही बढ़िया जगह दिखात है। चला, बैठा जाए यहीं। ना है भैया। बैठा। आवा यार, देखा जाए। हाँ यार, बहुत बढ़िया जगह है। हाँ भैया। बनाओ, बनाओ तिवारी, बनाओ। जय हो देवहारिन माही, तोहका तो हमहू बोलाई, तूहू चढ़ावा आवा पैक ना। हाँ, हाँ यार। हाँ यार, कट से भाई यार, सिलिया टूट गया है, लागत है पेवर माल है। पेवर है कि? बस, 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 बस। का हो? दरुइया तो लाए देहा, पनिया हो। ए, टाइट माल पीता हूँ, पानी वाला नहीं, मेरे को टाइट माल चाहिए। मैं टाइट पीता हूँ, मैं दारू पानी डाल के नहीं पीता, टाइट माल पीता हूँ। टाइट माल पीते हो तो लो फिर टाइट उठाओ। चेयर्स करा, चेयर्स। चेयर्स करो। चेयर्स। तो चखनुआ तो नहीं लाया है। अरे, हमारा टाइट माल पीता हूँ, चखने की जरूरत नहीं। जौनी की जात यह छोलत चली जात यह। करेजवा बारी डउब्या। हाँ यार, मजा तो आई यार। मजा आए, टाइट माल पीबे तबे मजा आए, पानी डबोबे न मजा न मिले। जौन टाइट माल मजा दे। पानी वाला शादी में आज बिना पानी के पी लेत ही, हम कभू बिना पानी के पिए नहीं अही भैया। आज ही पी के देखा टाइट वाला, पानी नहीं गए, पानी डावा वाला पिया देखा, आज समझ में आएगी। मौसम में पकड़े बही। तोका 2 लीटर ठंडा ले लेके रहा है। कहत तो इहे हमहू रहे भैया कि कम से कम ठंडो लाए होते न तबो ठीक रहा है। और का, हम तो ये नहीं बैठा है, कुछ नहीं, ठंडो की। जनाब, जनाब। जनाब, थोड़ा बढ़ाई दो। एकदम पटियाला पैक बनावत ही भैया अब की। निमरू। भैया। ई जानत है मेहरारू तहाय? हाँ भैया। बहुत हरामी है। बहुत नाकिस यहाँ जान लग, चार गारी दे पहुँचते मान गए। अरे भैया, कुछ कहबै जिन करा यार, दुअरवा पर हमका दू जने का देख लेत ह त दाता गाड़ू, धमसा गाड़ू, गरियाउब शुरू कइ देत ह, पता नहीं ओकरे साथे कैसे रहत है। हम सुबेरे जब हम लक्की दीवाना भैया गए। ए नहीं करतन भैया, सब प्रोग्राम सब होत है भाई। आज तोहका छोड़ब न सारे, तोरे वजह से तो मेहरारू हमका मारे तो सारे, आज हम तोहका मार डाउब सारे। हमका समझे का सारे, सारे तोहका देख लेब हम। एक हाथी जा भागा अपने अपने घरे। जा अपने अपने घरे। ए, जाता है भाई, सारे तोरे साथे हम ना रहब, सारे, सारे हम सब सारे, सारे। सूरज। हाँ भैया। दोनों लौंडवा का काल पियाए रहा है। जो लुंड होई रहन का? हाँ, वो खतम होई गवा। अरे। चला, जितना बेवड़ा है, हाँ। शराबी जितना है, सबको बुला ले, चला ओकर शोक सभा मना लीन जाए। हाँ, चला जाए, कतो जौन है, तैरा आवा जाए। चला देखा, सबको बुला ले, जितना बेवड़ा है। हाँ, चला। चला। चाचा भैया। भैया। कहा कही? हाँ भैया। जौने लौंडवा कलिया पियाया है दरुइया। हाँ भैया, हाँ। वो तो निपट गयो, चल बस है। निपट गयो? हाँ। अच्छा। आई मुई शुरू हो गए हैं। हाँ भैया। चला, आवा चली ओकरे शोक सभा में। चला भैया, एक ठे शोक सभा लगा ली जाए। आवा। या भैया, वहाँ इन्हों को बुलावा। जौने लौंडवा के कलिया पियावा गा रहा है, उ तो आय बाय सोय होइ गवा। और चला ओकरे नाम से एक ठे शोक सभा लगा लीन जाए। गए नु है? हाँ भैया, वो तो निपट गए। काल है भैया, मना करत रहे ओकर। अब भैया नाही मानत रहा त का करी, पिया अरे तब और पियाए हुआ के रहन है, कहाँ कहाँ तनिके पियावत गया। चला, चला बुला ले। या बाटे ने हो बुला ले। ए, भैया मिस्त्री। तई हियाँ आवा भैया। सब भाई, देखत हा, जौन हा दुआरे, जौन हा सब ऐसे गंधात है, कौनो सारे लड़कियों गोरुओं के पनियो नहीं पिया, हम कहे लाओ पाइप के चला, हौदो में डाल दी। कहा तही भैया, हाँ। जौने लौंडवा के कलिया ननकई के दरुइया पियावा गा रहा, हाँ। वो तो आए वहाँ समय होई गवा, वो तो निपट गवा। का भैया? अरे कलिया निपट गवा। और चला भाई, ओकरे नाम से एक चला यार सभा लगा ली, जौन बेवड़न हो सबका बुला ली। चला भाई, बुला ले, कहाँ करते हैं? यही तो कहा थे, सब बुला ली। अरे, सब बेवड़ा में हम पिए ना होए, तई के जौर पी गया, तब सही होए। और कौनो बेवड़ा बचत तो नहीं ना? भैया, अब एक आध ठी और मिली है, चला उहू देख ली। बुला ले। अच्छा भैया। भैया, कहा तही भैया, बोला। जौने लौंडवा का कलिया पियावा गा रहा ननकई लौंडवा का, हाँ। उ तो निपट गवा का बात कर रहे हैं? हाँ भैया, एकदम सही कहा तही। और आय वहाँ स्वाय होइ गवा, ओका कहत रहे कम पियाओ, लेकिन उ तो कहत रहा कि हम सूखा पी था। अरे, वो हमका जब मिलत रहन तब ओका कहत रहे, "भैया कम पिया कर, कम पिया कर।" चला, ओकरे नाम से एक ठे शोक सभा लगा ली। चला, चला। चला। चला यार, यह पहुँच गया है भैया, आवा देखा। चला देखा। हाँ। ओ खोल का होई गे भैया ई? कहे एक दिन पियावा जा, तो हाँ, सबे करामात आई। का हो? ए पर सिगरेट की डब्बी रखी रही, का होई गई के पहले से का? अरे मरे जिए नहीं छोड़त है यार, एक ठे गोल्ड फ्लेक के डब्बी ले आके दे रहे ओका, हम कहे जा जब आवत ले जाए। दे खातिर ले रहे, हम कहे पिए खातिर रखा है। अरे ओका दे दे यार। इतना बढ़िया आदमी रहा ने, कबो ठेका हमका मिलत रहा तो तुरंते बुलावे, "आवा भैया, आवा भैया, तनके लइ ले।" हमका बिना पिया ही लौटावत नहीं रहा, लेकिन अब के कब मिले? वही चक्कर में तो निपुरी हो गए, वही ठेकवा के चक्कर में। अब का होए भैया? काका? पियो तो हद कर दो, वरना प्रोग्राम रद्द कर दो। साटी बोतल कफन में दबा के ले चल, वहीं पिया करेंगे, और हिसाब मांगेगा जब दिलबर, तो उसको पैक बना कर दिया करेंगे। ये ताली बजाया भैया, बेचारा मर गया तो ताली बजावत है। भैया, ओका लागत है खुशी होइ गया है। अरे खुशी का भा है, हमका जितना दुख पहुँचा है उतना इनके मेहरारू को न पहुँचा है। हमका जौन पियावत रहा ना। हाँ भाई, चला बुलावा अभी इनके मेहरारू का। चली यार, कि संस्कार करा जाए। हाँ भैया, 2 मिनट एक शब्द में जौन कहे खो कह ले जा। मौन व्रत उरत रख लिया भैया। ले चले का तो। आज तो छोड़ के चले गवा, करजुआ बरत है, अब बुलाए के पियाए, रोज बैठ के पियावत रहा हमारे। अरे मोरे रजउआ, अरे मोरे रजउआ, कहत रहे ने कि शाही पनीर के बना दे। अरे मोरे रजउआ, हमार दूसरी भी हो खत्म हो गया, शाही पनीर नहीं खा पाया। अब का करबो? का करबो? चुप हो जा, का करबू जब ना कहा गलती कुछ नहीं है। जितना नसीब हमारा, उससे ज्यादा कहाँ पाई है। आज तो भैया छोड़ के चले गए, एक शराबी कम होइ गवा भाई। भैया, भैया, जब जब बोतल खुलत रही होत रहन ओका बोलाइ लिया। अब केका बोलाई भैया? अब तो कई खाली नाम रह गया है भाई, जब जब बोतलिया खोलब तब तब ओका याद आए। अब ओकरे नाम से चढ़ावा जाए। चला भैया, उठा ले। चला। चला भैया। पीने वालों से पूछो शराब का मजा क्या होता है, पीने वालों से पूछो शराब का मजा क्या होता है, जीने वालों से पूछो शबाब का मजा क्या होता है। लेटे हैं अर्थी पे मेरे भाई, इनसे पूछो कि जनाजे का स्वाद क्या होता है। वाह, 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 वाह। पीकर बैठे थे शराब हम, पीकर बैठे थे शराब हम, याद उनकी आ गई, दिल मेरा धड़क गया, बस बात उनकी याद आ गई। वाह, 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 वाह। वाह, क्या शेर मारा। शेरनी फिदा हो गई। वाह, वाह। ए भैया, हमें लालच लागत है। कै सिगरेटवा के लइ गया? फिर गए कह दे। ए भैया, ई तो इनका दइ देते, सुलगावत पड़ा रही है। ई वाली पहुँच आज भैया, तू ले ले, पियस पहले। ले तू आहरी। ले काका। ई बड़काई अब हम ले ले। अरे भाई, हमारा। एक चीज बतावा, एक के दे। कुछ हुक रहे कि सब जने आपस में बांट बांट का भाई बवाल करे यार। सबके छोर छोर पी डावत है, ले जा भाई। ना, हमका मिली है। अरे चढ़ल तो ओकर पीले फुल्ली हरा आई जाए, रखू। ये सब अपुआ में ही तरह मारपीट कर रहो, ओका धरा ओकरे लगे। भाई, हमका तो मिलबे नहीं। काका, भाई, काका वाली रखो, काका वाली उधर, हम उधर। ना, हम ना रखबे यार। अरे, हम कहा था एक दे दे यार। अरे, हमका मिली है। अरे, हम कहा था ये का दे दे यार। वो का धरा? अरे, का दे दे यार। अरे, का दे दे यार, कहा था ये। एक दे दे भाई। ले जाए। ए, एक ठोर तो लइके गा। अरे, ई कैसे ई अगुआ पिछुआ होता है रे? पहिले तो इतना गरू नहीं रहा। हाँ यार, भैया 100 ग्राम के रहा है। वो ई कितना गरू हो गया है, एका पिए के बाद खींचा जाता है, ई जाता ही नहीं है यार, मरे के बाद इतना वजन हो गया हो। इतना गरू नहीं रहा यार। ए यार, वो जाते नहीं ना। अरे, ई तू हमू कहाँ खींचता है? हम उत्तर में लग जात है, दक्षिण में कहाँ खींचता है? घूम आइबू। अरे यार, उल्टा पकड़ लीन दे रहा। पहले काहे नहीं बताया भैया? कबो टिफिन नहीं लइ गया है। साले शराबिन तो है। आम, आम। कटहर है। अचार खाती। बड़हर है। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। आम, आम। कटहर है। अचार खाती। बड़हर है। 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 पी ले, पी ले, ओ मेरे राजा। अरे, करे, ई तो सब मिले, ई दारू चौकत लइके अरती चलत है। भैया, ऐसा है ना कि जब जियत रहा नहीं तो एके बड़ी इच्छा रही कि जब हम मर जाई तो हमका हमारे जौनी की लइके जाए थी, खूब दारू पियत जाए, रहिया मनई जान ले कि आज एक गोवा चला गवा दुनिया से। आम, आम। के बाद मिली है ये दारू। दे दारू, दे दारू, दे दारू, भैया, दे दारू, दे दारू। कटहर है, बड़हर है, कटहर है, अचार खाते, बड़हर है, कटहर है। आम, आम। अरे, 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 अरे।